अरे, अरे, भाग। ए, तू भी भाग। पकड़, पकड़, पकड़। भाग बेटा, भाग। अरे, कैसे गिर गई? उठाओ बेटा, मुस्कान उठाओ। भाग मुस्कान, भाग, जल्दी भाग, भाग। रुक, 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 रुक। यार! पकड़, पकड़, पकड़। का बा? अबे नलका कहाँ बा, नलका? पानी पीबे का? नाही बे, पानी पीबे करब, लेकिन ओमे एन्हन का मार के भगावे बा उखाड़ के। नलका ना, टिबिल बा, टिबिल खोलबा तो बतावा। अरे सरवा, हथवा में ताकतिया ना रहि गया, अब ना सार तो भागा भी, का करता है ये, भागा भागा भी। भाई, अबे गाड़ी उड़ी हेर लेना, गाड़ी। साइकिल बा, साइकिल बा, साइकिल बा, साइकिल बा। जल्दी साइकिल ले जीते, उठाओ। रुको जरा, तू कहाँ साइकिल चलाबू? जीते, तू साइकिल चलाओ। हम तो बस जात रहे स्कूल, साइकिल चलावे ना पाए। हमहू ट्रक चलावत रहे हैं, तू चलावे जान तू मुस्कान। अरे हम ही लेके भागत हैं। जल्दी मोड़ मार जल्दी। अबे जल्दी चल रहा, उन्होंने आवत हवा बाटे। ये क्या है? अरे बैठा ले हो, बैठा ले। ये जीते आगे बैठा, बुढ़ऊ पीछे। चला बैठा, चला, चला जल्दी। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। बहुत ताकत है गया, चला लेती है, दोनों जने बैठा है तू तो। कोई तरीका है भीख मांगने का? रुका, रुका, रुका। कहाँ मुस्कान? उतर का। अरे, रोक, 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 रोक। रोक, रोक, 2.5 किलो खाना खाता है, मार देवे के जने का। रोक। 2.5 किलो खाना था, ये मारी का? हमारा 2.5 किलो बंदूक है, हमारा तो चल, चल हवेली, चल। चल हवेली, चल। बहुत चल। रंगदारी करबा। चल ले। मैं कह, चल, सबका वहीं मारी थे, चल। चल। कुछ ना कह पउबा। चल, कुछ ना कह पउबा, चल। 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 चल बाबू। चल। चल। बहुत गुंडागर्दी कर चल। चल रे, ए, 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 चल। चल। अबे, तू हमारा ताकत जनते ना। चल। चल। आदि धर्म का, चल, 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 चल। ए, चल, चल, चल। यही बात है क्या? चल। पूरा गांव वाले देखिए तो। तो सियला बे, सियला होते। चलो बांध इनका। अरे। ये कहीं खड़ा करा, ये कहीं खड़ा करा। ए, हम तो का पगली बात, थोड़ा दूरी करा। मुस्कान, तोका बचा ले, हम टेंशन ना लिया तो। रुक तो, एकरे बेटौना के ला कहाँगा? या, चल, ते चल। बेटौना कहाँ दे? अरे सारे मुस्कनवा हमार हथवा दबाया है, थोड़ा सा निकाल तो हथवा। रुक, मार दी एक गोली तो एकरे, रुक, भाई, रुक। गोली मार, रुक। बलाक ला मुस्कान के पापा के लेके। हाँ, रुक, बलाक लावत है, पकड़े रहे ला, बंदूकिया ले ला तो। रुक जा, बलाक लावत है। अगर हमरे बेटवा गोली मार देहा ना, तो जान ला, यहीं चड्ढी उतार उतार दौड़ाओ सब जने का हम। इनका सारेन का बताइत है, आए के हियाँ का कहते हैं, पाकिस्तान के बिटियन का भगा लइ जाते, सारेन दमादे बने खातिर जय मिलावत है, तैयो मिला तैयार रहते सारेन। कौन है रे कुत्ता? कुत्ता कौन नहीं, है? शेर, शेर ही। बड़े सरदार यही लोग हैं। लोग ना होए, वो लड़की है यहाँ के, लौंडिया, समझे? मुस्कान की तरफ नजर रखा। नजर का इनका, अबे देखा भाई कैसे ठोकी तब भाई, उड़ा दी थी मत दुखिया तब भाई एक एक जने का। का समझे रहे बे? कौन आई? ए, ढेर बोल रहा था। का भाई? अबे, तही नहीं है ना? हाँ, ये ओकर लड़कवा है। ये उसका बच्चा है। लड़कवा है ओकर। तही नहीं है ना? हमारे गांव से मतलब, का कहते हैं यार? रुको जरा, देश? हाँ, हाँ, सबर करो। अच्छा। देश से आए हैं, ले जाए। छोट के रात में समझ में ना आओ, गांव का देश है। तही पहले बताओ, हमारे देश से ते लौंडिया भागा लेके जाबी? नहीं, चला, बोल, चला लेके जाओ। पकड़ एका, एका पकड़। तलवार ले आई, तलवारिया। हाँ, तलवार ले रहा। एथा ला सीधी तू वही मछिया मरबा। मछिया ना मार दी, मर जाइए। एका हरामी का बसवा कौन बांधिस है? पहले बताई, बांधिस कौन? हम बांधे हैं। ऐसे बांधा जाए कि पकड़ाए खड़ा है बे? अरे पकड़े, भाग ना पाए। क्या देखना पड़ रहा है? अरे नहीं, बांध दे भाई। बहुत नीक बसवा ले आ। जा बउआ वहीं। नहीं मिला तो चल आएगा, मार दी गोली। मार दे, मार दे, हाँ। मार दी गोली एका। गोली मार दे, मर जा साला। मार दी एका गोली, कहानी खतम। मार तो का। या हे टकला हरामी, अगर हमरे बेटवा गोली लाग गए है पाकिस्तान में, दौड़ा दौड़ा मारब तोहका, जान ला। 5, 4, 3, 2, 1। वाकई में जौन मराई मारब ना, इनका वो पहचान भुला गए हैं कि कौनो का कहते पाकिस्तान में आए रहा हिंदुस्तान वाला। तो टकला हरामी अबे हमारे जनते ना है बहन। एक बार जानता है, सब जने मार के का रहे हैं। तेका कैदा कहे? का कहे है? आए कि हमरे पाकिस्तान में ना आए। ये पाकिस्तान हमार ससुरार या, चाहे जय बार आई, चाहे जय बार जाए। पाकिस्तान तो दादा घर है ये आए। दादा ना हो, हमार ससुरारी है। ज्यादा बोलता है। मार दिया जाए उसको। जान से मार दिया जाए इसको। अगर छूट गए ना हाथ हमार, छोड़ ना, सबसे पहले हम पगड़ी छोड़ पहले हमारे। हाँ, तब तो छूटी जब छुड़ाओ देता हो ना। दादा, मार दो। पहले पगड़ी छोड़ दा, ये पगड़ी हमार शान यहाँ है। मार दिया जाए। मार दी। बोल, अब बोल, बोल। अगर हमारा हाथ खोल दिया ना, तो टकला फोड़ दी, टकला हरामी। पाकिस्तान के लौंडे भगौबी। हम चाहे जब भगाओ, हमार पाकिस्तान हमार ससुरारिया है, एक बार ना 10 बार भगाओ। पाकिस्तान का ससुरारिया रे, एक दाँव साले छूट गए रहा ना, अब की दोबारा ई टकला से बच ना सकती, जान ले। कहाँ टकला अब की फोड़िन के जा सारे। खरबूजा समझे का? हाँ, खरबूजा समझा तू, ओका फोड़ के जा। अरे बाजारे खरबूजा, बाजारे खरबूजा ना हो समझा, पाकिस्तान के खरबूजा, पाकिस्तान के। अच्छे अच्छे पिछवाड़ा फाट जाती खरबूजा फोड़े के चक्कर में। हाँ, लेकिन हम फोड़ के जाते का? अबे ते कहाँ जाना थी अबे? अबे? अबे पंजाबी यही बे, हमारा पावर कहाँ जाना थी ते अबे? पंजाबी हो चाहे जे हो। एक हाथ 2.5 किलो के है हमारे। हड्डी हड्डी नजर आती है, मकान 2.5 किलो का बे। अरे, अगर घरे थोड़ा खा पी के थोड़ा कम कर दे ना, एक टाइम उससे हो जाए। हाँ, जेबी में अठन्नी रुपया ना, खा चला, सुअर भांग रहा है। अरे, हमारे सकीना खाना वाना कम देती है आजकल, यही तो पतराई आता है। हाँ, तो कहाँ की बिटिया है? वो पाकिस्तान के है, ऐसे बदला ले। समझा? हाँ। अब तो हमरे लगवा था गुस्सा। पहले ते बोल, बोल। का बोली? हमें कुल मिला के सब मिलिक छोड़ा जाए कि अब इंडिया में सबका देर होत बा। का बा, वहाँ गुड़ पानी रखा का पिए का? हाँ, सब रखा है, चीनी उनी सब रखी है। हम देबे? हाँ, टकला हरामी भेजा जाए तो का, पहले छोड़ हमका। कै किलो देबे? अरे, ले लिहा एक आध पौवा। हाँ यार, यहाँ बहुत गरीबी चल रहा, भेजा दे तो। 1 किलो गुड़वा हमरो लगेगा, हमरो के भेजा दे यार। एक आ भेजा दे, वैसे भुखमरी पड़ी है तोरे हियाँ, जानता ही। हाँ, वो तो है यार। लेकिन एक गलत बात करत है यार, जो नहीं लेके आके जाते हैं। का लेके जाई, जब ओका प्यार होइगा हियाँ पे तो का करी? अपना खेत तो भेजते हैं ना एक तो बार। कि 1 किलो गुड़े भेज दे, के संती एक लेके जाते हैं। दहेजो में कम से कम गुड़े भेजा दिया करा। तोरे सब दलिद्दर मनई है का, तोरे सबका भेजी? अरे यार, भेज दिया करा, दलिद्दर समझ के भेज दिया करा। ठीक है, चला। मुँह मीठा हो जाए। हाँ, हाँ, ठीक है, जो हमरे के गाय चलाओ जा, तो वही दे देब तोरे सबका, हाँ, चला। हमें सब गरीब आदमी भेज दे, हाँ। कोई तरीका है भीख मांगने का? तो देखा, वो सही कहा था, भेज दे। वो तो गरीब है यार। हमार चेलवा यार, जब वही मेन गुंडो गरीब रहे तो चलो ना गरीब रहे। हम तो देखाते हैं भिखारी एकदम। गरीब देश है हमें सबके। हाँ, गरीब देश है, पाकिस्तान गरीब देश है। रहे हम कह दे ओकरा कुछ। हाँ, ठीक है, फिर छोड़ा हमरे बेटवा का होए का, पता नहीं का। कुछ ना, ऐसे छोड़ देबे, मतलब दो चार ठो बात के लेकर निकाल, तू सोचा था छोड़ देबे। काय पाए गए सरदार हमारे? हाँ। अगर हमारा हाथ छोड़ दे ना, हाँ, तो सबसे पहले यही हम मारब, एकम मारब, एकम मूड़ उड़ फोड़ डालब सारे हरामी का। हाँ, मारा, हीरोइनिया के मारा, मर जाए। हीरोइनिया के ना कहत ही। हाँ। ओका कहत ही मारा बगली पे वाले। ओका मारे के बात करे, मारे के बात करे, मार दे सीधा मुँह में गोलियां जान लिया। पेटो का ही निकल के पीछो का ही निकल जे भक्क से। बंदूक से हमका तेवर ना दिखावा। हाँ तो, कै का लेबी बे ते, कै का लेबी? हाँ तो छोड़ दे, बता दे का कैले वही। बांधा, यही ते बोलत है हम। बांधा, यही ते बोलत है। सबका पता है। हरामी एक ना आ रहे तो पता रहे, हरामी कितना तोड़ फोड़ के करे। देखो पतोहिया, ई सब दहशत हमार है। अगर हाथ छोड़ दे, दिखाई दे इनका अपन पावर बहिन। मार टकला फूट गया, मार, मार टकला। अरे हुजूर, गलती, गलती, हुजूर, गलती है, ये माफ करे, माफ करे। देखा? ये सब का चेला है, हाँ? अरे वो गलत से बोल दी यार, खरबूजा के बारे में गलत बोल दी। हाँ। हाँ, खरबूजा के बारे में गलत बोल दी। पहले ते बोल। का बोली? जबान लड़ावा था। जबान ना बे, हम बहुत चीज लड़ावे जानी थे। ते तो हम मुड़ी फोड़ डालब साले। एका हम गरिया देब, एका भगाए दे तो यहाँ। गरिया देबे? और का? अब तक का मजाक करते रहेगा? अबे तक कुछ बोलत ना रहा है सारे का हम। अब तू बोला का करबइया, अबे का छोड़बा कि का करबा, बतावा जल्दी। अच्छा, मतलब पाकिस्तान में आया तो का सार बना लेबे, हाँ? बनाओ तो हइये सारे का, सार हइये आओ। सार हइये, हाँ, हमको लागत है। हमका कहे बहुत मारा बताए थे। अब के ओकरे दीदी के मन कहता उठा ले जाई का सरवा? अब के लइके जाता भाई, दीदी को तो लइके जात बाटे। अच्छा, हाँ, वो तो वो बेटवा लइके जाता, लइ जाए ना। हाँ, अबे पतोहिया धरे, अब कहिए, अबे और का यहाँ पूरे मेहरारू के भगा ले जो यहाँ पाकिस्तान के मेहरारू के। लइ जा। बेटवा के ठीक ओढ़ा रहा, राखे साला पूरे। हाँ बे, टकला हरामी उर्फ खरबूजा। अबे! एक्के ठौर ना मुस्कान के ना लइ जाबे, यहाँ जितनी लड़कियाँ सबका लइके जाबे, का कहले पापा, ए! मार दे। हाँ, भगा हम लेके, तू लेके आ भगाई के। अरे मुस्कान का तोहिन लइके जाता है, और सबका कहता ही हम। हाँ, उसको कहा, उनका ना कहा मुस्कान का हमरे। हाँ, ठीक है, अब बोल। अबे देख, तेरे बाप है या भगा के लेके जाता तेरे बिटिया का? उनके मतलब हिम्मत नहीं बंद के दादे, मोरम डग जाई है। अब बोल टकला हरामी, बोल। पहले उस बोली, बोली। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाँ, निचवा देखत है यार। लागत आ कहाँ वाला सोचत है, कहाँ से गोड़वा तोड़ी तोड़ती, काटी कहाँ से गोड़वा। ताकि पाकिस्तान में दोबारा हिम्मत ना होते गोड़ रखे का। सही। बंदूकिया ला गोड़ काट लेबी हमारे। बंदूकिया ला ना, चक्कुया, चक्कू कहाँ गया चला? चक्कू लाओ। यही कहूँ गिरी यार, बस। कोई तरीका है भीख मांगने का? लाओ, आज तेरे सबका दिखा दे लोहा कैसे काटा से लोहा का। चक्कू आ टूटी ना होए। चक्कू लेके आ जल्दी। हाँ, चेला। ले हुजूर, ले, मार दे, गोड़ कट जाओ के आज। गोड़ एको बचे के ना चाहिए आज। ये क्या है? मार दे। आज मारब चक्कू से कट जे। ई चक्कू से मारबे, हाँ? ई चक्कू से पता ना का कट जाता, गोड़ बहुत अच्छी तरीका से काटत पता है। चक्कू आ चक्कू। बड़ी बड़ी तलवार से लड़े वाले तू छोट के पिद्दी से तलवार ऐसे चक्कू से लड़ाऊबा, हमका डरवाऊबा। बड़ी बड़ी तलवार के घटई काम, काटे काम आवत, समझा? गोड़ ओड़ काटे का यही काम आवत है। ऐसे गोड़ का हमार लोहा गोड़ा रहे, ऐसे काटे नहीं सकते हैं। लोहा गोड़ा? और का टूट गा है एक बार। लगता है काम ना करे का। ओका सीधे जहाँ से लाया वहीं डाल दिया। चेला अपने पाकिस्तान में ही नीन चक्कू आ और बड़ी नाना बेइज्जती करावे खातिर लेके आवत है। यही चक्कू मिली यार पाकिस्तान में, बढ़िया ना। अब हिंदुस्तान से मंगावे पड़े इन सबका। आई जा, वहीं ता टकला वहीं काट के भी बहा देबे, इतनी बड़ी बड़ी तलवार या हिंदुस्तान में। अच्छा, चलो बाद में भेजा जाए जब कबो जिंदा बचे तो। तो देखित के जिंदा बचे आज। ना, हम वहाँ मंगा लेब राजा, तो ओकर जिंदा बचे के जरूरत है ना, ना। ले चेला रख, चक्कू रख, बेइज्जती करावे खातिर लावत है नीन के चक्कू। इतनी हार्ड चक्कू है, इसे मारते मर जा तू। ये रख देते ही, कहा गोड़वा काटे के नहीं सोचत रहे तू, गोड़ काटे के नहीं काट निकाल। गोड़वा नहीं तो भाई तू। नस काटा होता खातिर लेके आया। ओसे एक ठी चूटो ना मारे सरवा। चूटा? चूटा का होए मार के? तू तो चूटी खान खुदे आ। अब बहुत सही का बात लाए ले, हमरे सबका छोड़, हमरे सब घरे जाइए, अब छोड़, छोड़, छोड़। पहले बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। अरे उस्ताद, उस्ताद जी का बोलता, उल्टा, उल्टा बोलता, हाँ? हाँ, अब? ये के बा का? दिमाग उमाग तो सही है? अरे तो हिंदुस्तान मुर्दाबाद बोले कहा है? अरे हो जाते यार चेला। अरे ऐसे कैसे हो जाता है? अरे ठीक है, बोला, बोला, आगे बोला। अरे यार समझा करा। अब बोल, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। अब बोल, हिंदुस्तान मुर्दाबाद। हे टकला हरामी। अरे। हिंदुस्तान जिंदाबाद रहा और जिंदाबाद रहे। हाँ, तो हम तोरे जैसे छोट मोट भड़वा का मुर्दाबाद ना बोलवा सकत हम। तो हम का करें? लेकिन हम बोलवा के रहब। कैसे बोलवा देबा? बोलवा तू। तोरे मुँह से। बोलब ना हम। बोल जल्दी, हिंदुस्तान मुर्दाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। बोल जल्दी। चाहे जितना बड़ी आँख निकाल के रख दे, तब हम ना डरावे यार। अच्छा, एक लॉलीपॉप देते यार, बोल। हाँ। हिंदुस्तान यार, मतलब नहीं यार, हिंदुस्तान फिर यार, चेला यार, हम भुला जाते हैं यार। कैसे भुला जाता बार बार? भुला ना। अच्छा, पाकिस्तान, पाकिस्तान का है क्या? पाकिस्तान जिंदाबाद। ए, चल बोल, पाकिस्तान जिंदाबाद, एक लॉलीपॉप दे, चल बोल। पाकिस्तान जिंदाबाद, लाओ लॉलीपॉप माते। ये कोई तरीका है भीख मांगने का? लॉलीपॉप मांगे लगता है। बड़ा हाँ, हाँ यार। भुखान है का ई? हाँ, हाँ, भुखान ना, ना। हाँ, और का सारे भुखमरी देश में लाया, यहाँ कुछ खाइन का ना मिलते, लाओ जल्दी। हम खुदे ना मिलता तो का दी। चला बाद में ले लिया, उधार आ। उधार आ। हाँ, ठीक है, चला। हाँ, आप फिर से एक बार बोला। का बोली? पाकिस्तान जिंदाबाद, जिंदाबाद। ठीक है, पाकिस्तान मुर्दाबाद। बोल, पाकिस्तान जिंदाबाद, बोल, बोल, हिंदुस्तान मुर्दाबाद, बोल। यार, हट सारे ते बंदे। ओए! बंदूक। सारे का खात में? हुजूर, हुजूरी। अब बोल, अब ओका चुका, ये छोड़ हमारे बेटवा पहले। बोल, बोल, बोल जल्दी। छोड़। ए चेला, छोड़ दे। हुजूर के टकला छोड़े ना। ए, छोड़ दे, कहाँ रे? मेहरारू का, अरे, मेहरारू ना होया, माए, हमारे पास तो ये ए! अरे! उठा, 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 उठा। पकड़ा जाएगा तुमसे। पहले एका बुला, हमरे आगे बुलाओ एका। मालिक को मार दे। ए, आगे आ चेला, आगे आ। पहले ही आई, कौन चेला हरामी सारा बहुत बोल रहा ना। आगे बैठ, हमारे आगे बैठ तो। गाल इधर ही कर, गाल इधर ही कर। अब बोल, अब बोलबी तै? ये सार बहुत बोलत रहा है। ओका देखा सारे का, ये हमार दहशत याद है, देखे? अब हमका मार के भागे गया तो का, ठीक है? ए, मार ना यार, पर क्या हुआ, हम लालीपॉप जो लेके उधार करे रहे। अच्छा, लालीपॉप वाली बात करता है? हाँ यार, जो लालीपॉप उधार करे रहे यार, मार दे बस, बनत बाड़ा ना, एक आधे का आते यार। चला ठीक है, यही अगर इतनी बड़ी शर्त ना लगा होते लालीपॉप वाली ना, हाँ। तोका मार डारी सारे टकला हरामी। तो हम पाकिस्तान से भेजवा सब दे क्या देखना पड़ रहा है? हिंदुस्तान। ठीक है। अच्छा है मैं अंधा हूँ। 100 रुपया खरीद के भेजवा दे, लेकिन भेजवाओ। और मेरी बंदूक उंदूक तो ना लेबे? एक थी गरीब, गरीब रहे, एक थी बंदूकिया ले रहे पाकिस्तान वाले। और क्या, और गरीब, और का करना पर ना, ना बंदूक। सारे मन तो करता तोका मारी डारी है एकदम में से टकला हरामी। कह रहे ना लालीपॉप देबे। हाँ ठीक है। हाँ। अब तक एक मार दी का एक मिली का? हाँ, ताई जोन कह सकत है तू अबे। मन तो करता तोरे टकलम का, तोरे दिमाग के मारी सारे। हाँ, घुटनों में हमारा दिमाग का हमको पता, लेकिन जा यार, राय तुम्हारा ना। ठीक है। हाँ, जा। ए बे, हट ना, अटका ले भी भागत कहीं पे। गोड़ हटाओ अपन। हट सारे।